अगर नहरे में पानी आए जो होए, हाँ, तो चाय पानी हमरी तरफ। गहुओं सींचे लायक होइ गा है। एके सिंचाई करवाउब जरूरी है। लापरवाही करब उचित नाय ना। एका खेती में है बहुत मेहनत लागत भाई, बहुत पैसा लाग जात है। अब एका सिंचाई जौन है आज करवाइन डारी। या देखा, ये सारेन आजकल के लौंडे जौन है ना, पीहे खइहे सारेन खेतन मा उठा उठाए अन्नी पन्नी सब फेंक दइहे सारेन। गौना के लौंडो सारेन बहुत हरामखोर होइ गा। हाँ, चली देखी अगवा का हाल चाल है। रोडवा किनरवा हवाए वाए तो ना है ना गोरू सोरू। अभी मजा आएगा ना भिड़ू। टहरत है आरी वारी। अरे बेटवा, देखत हा गेहूं सिंचाने पे आइ गा है। तो सींचा राजू, का करे का देखत हा? अरे राजू, नहीं के टिबिल हो हुमा बाटे, और हुमा इतना नंबर लागा है, ये नंबर आओ तो 15 दिन लाग गए। जानत हा, अब ये गेहूं देखत हा, चार चार पेड़े क होइ गा, सींचब बहुत जरूरी होइ गा है। तो तोहरो दिमाग खराब आए, हुआँ टिबिल के चक्कर में पड़ा हा। तो नहरवा नहीं सींच लेते हा? का राजू, नहीं के मजाक करे के तई हमें तुहे मिला रहे न। अरे काका, अब तू हमार भौजी लागा जौन मजाक करब। अरे राजू, नहीं के नहरे में कबो आज तक पानी आए बा कि आजे आए? नहरे में पानी आया है, 3 दिन पहले नहरे में जेसीबी चलत रही, हम देख के आए हैं। चुप रहा राजू, नहीं के झूठ बोलत हा। काका, भरोसा ना न तोका? नहीं, हमका तो भरोसा ना है ना, पानी ओमा आई जे। हम यही का वीडियो बनाए रखे रहेन, तोका देखवाइन के, ताकि कहू के जरूरत पड़े, देखउबे, देखा। देखावा। चलत रही। देखा। हाँ बेटवा, जेसीबी तो लाग है यार। आवा चली देखी तो, पनिया आए बा। और का, जब जेसीबिया लाग है तो पनिया तो आवे होए। आवा चली देखी आई। चला। तो बहुत बढ़िया बताए दिहा यार। हाँ बेटवा। हाँ काका। अगर नहरे में पानी आए जो होए, हाँ, तो चाय पानी हमरी तरफ से। जानत हा काहे का? हाँ। ये सिंचाने में, गेहूं के सिंचाने में नरक होइ जात जिंदगी। एका जान ले, रात रात भर जागे के बाद अखिया बटन होइ जात है ऐसे। बा नहरवा पहुंचा, ये पनिया लपट से दिखाई पड़ी। अरे बहुत खबर अच्छी बताए हा बेटवा। चंदा काका, पहुंच गए नहरवा पे, देखत हा, या देखा पनिया आवत आया। ये फंस गया सीएम। कैसा लगा मेरा मजाक? का देखी हम? ये हगा मूत जौन देखी? कहाँ बा पानी? एको बूंद देखात बा कहूँ पानी? काका, लेकिन देखत हा, जेसीबिया चली रही, साफ सफाई भा है। तो साफ सफाई तो होबे करत है, खाली साफे सफाई होत, पानी ना आवत एमा। जानत काका, हो सकत अगवा बांधे होए, आवा अगवा देख ली, बांधे रहत है ना, आवा देखी अगवा पनिया होए, आवा। चला, तोरे कहे तो वहूँ देख लेत ही। आवा। और हमका लागत ना पानी आए होए। आवा काका, अगवा बांधे रहत है बहुत आदमी यहाँ। चला देखी। ए बेटवा, केतना अगवा चला चली राजू नहीं के, हमका अपने खेतवा के लगा सींचे के है कि दूसरे खेतवा के लगा सींचे के बा? अरे काका, मान ला केहू अगवा बांधे होए तो खोल देवा जाए, या डंडवा लठिया ले या खुदियार देवा जाए, नहरवा में पनिया आवे लागे। चला राजू नहीं के देख ले, हमका तो उम्मीद ना है ना कि पानी आए होए, झूठे टहरावत हा। बहुत आया है। चला देखी। कहो बेटवा। हाँ। नहरवा तो यहाँ आइ गया, इहाँ ले पनिया तो आए ना है ना। अरे काका, अगला नहरवा देखाता, हो सके अगले नहरवा में ना रोके हो, चला हुआँ देख ली। अरे राजू नहीं के, अब तू कहबे एकदम जहाँ से पनिया निकलत हुमल जाए, पहुँच जाए राजू नहीं के, अब हम हुमल ना जाबे हम। कहूँ नहरवा बांध ले। अरे हुआँ बांध ले तो कहूँ हियल पनिया आवत, आवत तू झुराई जाए, तू झाड़े फिरे अगर ना सोचे सोच ले ना, तबो ना सोच पाए, इतना पानी ना आवत हुआँ से। अरे जेसीबी उसीबी लाग के साफ बा, पानी बहुत आए। तू बेटवा जनते ना, आवा बैठा, तुहे हम बताई नहर विभाग के कहानी, समझते ना कोनो बात का। सुना? नहरो विभाग के कहानी आए? बहुत बड़ी कहानी है। एका जान लिया, नहर विभाग में सिर्फ सफाई न होत नहरे के, जानत हा ना, पानी कभो ना आवत। और जाना, नहरे के बिल तो निकल गया 4 लाख के। अब पानी हियाँ चाही आवे और चाही ना आवे। अगर तू सोचा कि हम हियाँ चला जाई टट्टी करे और शौच लेब नहरवा में ना, तो हियाँ आए शौचे ना तो पानी एको बूंद मिले ना, ढेले से पोंछ के जाए। गजब बेइज्जती है। और जाना, ये नहरे में है, हर साल ठेकेदारे सफाई करवाए के पैसा निकाल लेत हैं, उनके पैसा निकल गया, नहरे में पानी निकरे चाहे ना निकरे, ऐसे उनसे मतलब ना ना। तू लड़िका है, हियाँ हमार जिंदगी बीत गई यही नहरे के चक्कर मा, जानता हा? एक एक दाएं फसल हमार झुराए चुकी है। नहरे के भरोसे होई तो कबो खेती नाय कराए सकित हम, जानता हा? खेते मा अगर नहरे के भरोसे केहू खेती किहिस, तो ओके खेती झुरात, ओमा कुछ पैदा होत नाय। एका जान ल्या। हाँ, पानी आवत है, समय पर नाय, बेसमय पर पानी आवत है। जब सबके गेहूं तैयार होइ जात, फल फूल जात है, काटे के बारी आई जात ना, तब पानी आवत पूरा चापर करे के टाइम। जानता है कि नाय? काका, अब रहे दा, हमका जाए द्या। नहीं, और सुन ले, नहरे के बारे में बहुत कहानी है, सुन ले बेटवा। नहीं, अबे हमका जाए द्या। सुन ले। हमार मूड़ पिराए लाग। अरे, मूड़ काहे पिराए लाग? हमका होती दूर दौड़ाए, मूड़ ना पिरा ना, बे, सुने मूड़ पिराता है। नहीं, हमका जाए द्या। जा।